चिंटुआ रे? हाँ। ई सारे मंगरुआ के जब से शादी भय, 24 घंटा ओकर मेहरारू हरदम मोबाइलिया देखत ही, कौनो काम ना धंधा करत ही। तो एक ठो कहानी सुन लियो। बताओ। जब नवा नवा मेहरारून के शादी होत है, हाँ। ओकरे बाद मरद मोबाइल दइ दी कहूँ, हाँ। तो ओका यो कहि के, हाँ। सीरियल चलाई दे, हाँ। चलाई दे सीरियल। अब भैया, हाँ। कुछ मेहरारून के पास गलती से आइ जाता है आईफोन हाथे में। हाँ। हाँ, ओकरे बाद यही मेर पकड़ी है। कौन में? यही मेर। हाँ। कि सेबवा बिलगाए। बिलगाए। और भैया सुनो, कुछ मेहरारू यस होथिन, यस। कहूँ फ्लिपकार्ट खुल गए, हाँ। गलती से, हाँ। तब ओकरे बाद नवा नवा कपड़ा देखे हैं, हाँ। अलीना देखे हैं, हाँ। तब नायरा देखे हैं। हाँ। अब ओकरे बाद भैया जब देख ले नीक लागे कौनो, ओका बुक कइ दी, बुक कइ दी है तुरंत है। हाँ। अपन वहाँ ना देखे कौआ घाथन। हाँ। अब वहाँ देखिए इतना सुंदर लागत है, देखो मेहररुआ पहने है। हाँ। अरे अपन मुँह नाहीं देखिए भाई। हाँ। और आजकल के कुछ मेहररुए छगड़िया चरावे जाथिन, हाँ। तब्बो भैया मोबाइलिया में यूं चलत है, चार पांच मेहरारू बैठ के, हाँ। यूं चलत है। अब भैया, कौनो चीज का अगर प्रचार करवावे के होए, हाँ। तो यहार वहार पैसा ना बहाओ, हाँ। 100 रुपया एक मेहरारू के दे दियो, हाँ। और एक मेहरारू के बताओ, हाँ। उ गौवा भरे में हल्ला कइ दी। तब तो हमहू करवावे के रहा यार। हाँ, तो करवा लियो भाई। ठीक है तब। हाँ।